और बनते ना जियाए बाटेन। अरे तब का आधा बांध देत ही तो। नहीं, छेड़ी बेचत हैं, सारा पैसा उन्हें देत हैं। लगाए बाटे। बूढ़ा खरीदे रही, मुँह में लगावे ना, तो का दाढ़ी सेट करे बिना। नहीं, बूढ़ा रखे रही, अब बरवा सेट करत रही। हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग, राम राम। भैया रे, आप सबका नया साल के मुबारक हो। आज से 1 जनवरी चालू, जिंदगी की नई शुरुआत, महीना के नया शुरुआत, हफ्ता के नया शुरुआत और जिंदगी की नई शुरुआत। मतलब, हमार कहे के मतलब भाई कि दिन सोमवार, साल नया और महीना नया। तो अपने अपने लाइफ में सब जने खुश रहत जा और अच्छे से एंजॉय करत जा। चावल, मतलब, चावल चढ़ा दी नहीं, चाय बनाई के बाद रखी ही। और उसके बाद सब्जी काट के बरख के और सब अभी सोवत बाटेन, उठा ना बाटेन। सिर्फ दीदी उठी बाटेन, जौन की पूजा करत बाटेन। हम अभी नहाए तो नहाई, चावल चढ़ाए, दीदी नहा ले बाटेन, तो पूजा करे गए बाटेन। दीदी, कहाँ गऊ? दिए जलावत बाटिन है दीदी हमरे। पूजा करे में जलाए दे ही, हियाँ ई डेहरी के दीपक का। तो हमरे के यहाँ सुबह शाम दोनों टाइम दीपक जलावा जा डेहरी पे, तो दीदी हमरे जलावत बाटे। अई बतावा, ई टोपवा तू लगाए, मुड़े में लगाए, काने में? काने में हवा जाए तो कोनो बात ना, मूड ठंडा ना होई जाए, बस ठंडी। मतलब बार ढाकत गया, कान ना ढाकत गया यार। बार तो ढाका बा हमार। ठीक है। 23 बहुत अच्छा बा, बहुत अच्छा एथे भी ना बा कि हमार चैनल बना 2-3 महीना में पूरा सब्सक्राइब पूरा, वॉच टाइम पूरा, सब कुछ कंप्लीट होइ गया। भैया, ये पेमेंट ना आए बाटे में, जब पेमेंट आए तो वो आप सबको बताऊबे। तो मगर जैसे सपोर्ट करत बाटेन भैया, ऐसे आप सब सपोर्ट करत रहें, तो का पता 2024 में पेमेंटियो आई जाए हमार। तो जब पेमेंट, का करत बाटे दीदी? वीडियो शूट करे चल रहे। केकर शूट होत बा? हमरे जीजा जी के, तोहरे नंदोई के। अच्छे। ठंडे उंडे पड़ते हुए? बहुत तेज। सही में? अबे ठंडी में आराम से रजाई में घुसा रहा है, बना बनान मिलत रहे, का बात रहे ने? हाँ, लेकिन लड़किया के मारा रजाई में ना रहे मिलते, बाकी तो काम रहबे करत, कोहिरा घेरे आए। चलो, जा, जा। मन कहत बा ना गदेलन का गजारे मोनी आई। अच्छा, वो जब छोट रहे, वो तो वैसे गजारे मोन उठतो तो का होता? नहीं। अब गदेलन ज्यादा परेशान कर देते ना, ठंडी में ना रहा, ना रहा। हाँ, चला ठीक है, और कैसे बतलाए चल गया, वीडियो ना बने, सुनने काटे। अपने सहेली से चलती बतलाए, वैसे एक्टिंग करे के बाटे। ठीक है, फिर बनावा, हैं? ठीक। बुढ़ऊ होश में रहा, बताए देत ही। अरे ये बेटी, ऐसे दिन हल्का बा, हमको नहीं कहा जाए, ये ठंडी बूढ़ा नहीं ना तोरे जाने। और डड़ियम कावा लगा है, जो नहीं गिरत है सब। अरे तोरे बूढ़ा पाउडर लेके घरे में लगाए बाटे। बूढ़ा खरीदे रही, मुँह में लगावे ना, तो का दाढ़ी सेट करे बिना। नहीं, बूढ़ा रखे रही, या बरवा सेट करत रही। आज वीडियो शूट हो जाता है भैया, अरे बुढ़ऊ बने चलता है। हमारा बुढ़ऊ बनिए ससुर। वीडियो की तैयारी होती है, बाकी भाई आप सबको दिखाओ। अच्छी बात है नसीर रे, ठंडी में बैठा तो आराम से। हम तो कहत ही अगर बाबू के पेंशन ले के हाथ गोड़ हाथ तनी दबाए जा कर उनके। गोड़ हाथ नहीं तो उनके भाई हम गटई दबाए देवे का दिन। धीरे बोला। तो का कहे के? मतलब कुछ देर यहाँ करू कंपटीशन सनी के। चली? चली हो? चला, बहुत फराक है। हम तोड़ देबे। चली? उनसे लगाओ, इधर से आओ। चला, रेडी? एक्शन। चला गया, कहाँ किरपाल है? धान कहीं चला गया। सही है भाई, सही है। सही है। या यार, मारा था यार। देखा, फ्रेंड्स, आगे आ गया भाई, पूरा। ओ, एक बार हंसे तो कई दोबारा हंसता। लेकिन मैं लेने आया था। नया साल आ रहा। बोला जिन कुछ। नया साल खत्म हो गया। चला, ये कह सकती ना वही पे। चला, अरे, रेडी? वही 75 ही क्यों ना किया, एक्शन। एक बात रही, लेकिन भगवान, सारे 75 ही पिया, बात फिर तो जात रही। सब ढक्कन खोलत रह के खोले यार। बाबा, हम बीमार रहे ना, दवाई पूरा खर्चा देत रहा, हम सार नहीं। चला गया, छोड़ के अकेले हमका सबे के। बताए हो तार बहुत वो चला चली। का करते हो, जाए ससुर? यही का उखाड़ लेबे। यही का उखाड़ लेबे। चला, ऐसे कर रहा। का उखाड़ में आया, बता, उखाड़ लेबे, नहीं बताओ, कम से कम यार, नहीं, ओकरे कुछ देर बाद हंसे, देखा, बतिया पूरी हो गया, कितनी देर बना है? 1 मिनट 57 सेकंड बना है। चला, मान लिया, अबे तुम तनी देर और के लिए तनी। को? दोनों एक्स्ट्रा में रखे हैं। तनी, तनी दे। रे, रे, तू कुछ करो। हम कहाँ जात रहे? क्या ये चला जात रहे, हम खाए खाने के कह ले रहे ना, तू कहाँ ऐसे हमसे कर रहे हैं? एक बात यह है भाई, कृपलवा रहन साथे जात रहन, खाए लेत रहन, सार कबो ना खवावत रहन। ए, इस तरह रोवत हन जैसे लागत हंसत हन, है। काहे के रोवत हन जैसे लागत हंसत हन। चला, चला। चला, चला, चला। चला, रेडी? एक्शन। यार, कृपलवा के अंदर एक कमी रही। सार जात रहन, खा लेत रहन, खवावत कबो ना रहे। अरे सार, बचपन के हरामखोर रहन यार। अरे जाए दे, जात रहा सार साथे। दलेतर रहन। अरे कृपा ले लौटिया भाई यार। नया साल के पार्टी करा करा हम भाई, जौना टाइम लिट्टी चोखा खाए में ना चला गया तू। रात तो जौना पाँच ठे लिट्टिए खा। पार्टी कैंसिल है। कृपा ले आई जा। कृपा ले आई जा। बहिरो रह के सब सुनता वही बराबर। भाई, ज्यादा ना सुनो, अरे कृपाले लौट आवा, जहाँ का तो है पहुँची। नहीं। नहीं, कृपाले उतना ना, ना, कितना देर हो गया। यहाँ भाई, कृपाले जैसा आदमी। हट भैया, हट, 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 और पीछे। पीछे रहा। चला, रेडी? कम से कम 3 सेकंड अब करा। हाँ, 3 सेकंड। तू सब 30 सेकंड तू करा। 30 सेकंड करी? 30 सेकंड करा तो बताओ, हाँ, एक जाना जरूर। हाँ, चला, एक हाँ, थोड़ी देर बाद। चला, रेडी? हाँ। एक्शन। एक बात रहन भाई, कृपाले जैसा आदमी यह दुनिया भर लगिया ना पउबे भाई। अरे नहीं, भगवान को पूछे थे नहीं यार। कवन प्यार बे? अबे भगवान गाड़ी पूछे थे ना। सही कहा था, ए भाई, एक बार के बात या भाई, बारात गए भाई, वाह। पतरी ना रही बेचारा हथवा। आओ, चला जाए। अरे भागो। ए, रुक, रुक, रुक। रुक। यहाँ, यहाँ पर। ई का होता है तू? मुआ। ई कावा होता है? सही अब वो कहे जात रहे? ये कहे। रेडी? अब भागे निकल नीचे खोल दिया। कूद के भागे कहाँ खड़ी भाई? ये हंसत हंसत कैसे बोला थे रे? बहुत सही। बहुत चल जाए। सही के बाद जब कहा, हम बोली हो, हम बोली। अच्छा, नहीं। देखा, सब केउ मिल के मर जा। लास्ट में तीनों मिल के इनका के सत्यम कमरा का? वो खिड़की उड़की सत्यम तोरे कमरा के चाबी। चला है। अंदर कह दिया है। अंगना वाली खिड़की बा अंदर। जहाँ बंगला अंदरवा वाला जौन खिड़किया बाटे, वही अंदरवा कह दिया, जहाँ गेहूं चाउर धरे है। अबे ना, पहले पहले लोग बात है। तो कहीं हुई तो। जौन गेहूं चाउर धरा है, वही लगा। ये तो कृपाले है यार, मार दे, मारा जी पहले ही चल रहा था, कृपाले है यार, जिंदा हो जाए हो, कृपाले। चार डाल ले तुम। अंगना खिड़की बताओ, कब मार, कब हाँ, गैलरी खिड़की का है ग्रहण ना। कि पाए जिंदा ये का हम मरा ही जाबे, तो हम बताओ चाहिए। हाँ। ये हाँ, तो एक दिन बताओ। चला। रेडी? एक्शन। यहाँ, यहाँ। का हो, कौन बताओ? का हो, कौन? अरे, तो हम मरा नहीं। यार, ये बताइए, मार के वहाँ सब भागत है यार, प्रोग्राम रहा लिट्टी चोखा से। अरे, हम मर गए। अरे, अरे, फिर उनसे सुनने का है। नया साल होएगा। अरे, कृपाले। अरे, बगिया में राग वाले लिट्टी चोखा बनाए जात है। तो मतलब यार, क्लियर कर ले, चाहिए आज ये रोवन रहो, हमरे मारे का। अरे, पहले करो काम बनाए जाए। तो भागो, तो कैसे ले जाओ, भागो। हाँ, चला यार।